जाई कि बड़की दीदी घरे जाई कि अपने घर ही बैठा रही, बैठे बैठे घरहूँ कचाइ गेन, जाई तनी बा घूम टहर आई। आलू वालू कुल खोदी भयन, कलुआ हमार पढ़ा चला गए, बचन घरे अकेले, का करी घरा रह के। बड़की दीदी नहीं कहती कि जाई तनी भर दखिनैया घरा बैठी, दू चार बात बतुआवे के तनी मना हरियर रहा। अरे ई दखिनैया काहे अकेले बैठी हो, काहे सोचान ही, का बात है, केकर बुढ़िया झगड़ा उगड़ा करे ही आज? अरे दखिनैया काहे वहाँ बैठी है रे पेड़वा के तरा, घरम काहे नहीं है, अकेले काहे, तोर बुढ़िया कहाँ गई? अरे हाँ बड़की दीदी, आओ तुही का अगोरत रहन हो, जात रहन तोहरे घर ही। अब आओ तनी भर बैठा जा, बोला बतुआवा जाए, अकेले बैठे बैठे कचाए गेन, केहन जाई बड़की दीदी घरा घूमी आई। अरे दखिनैया बैठले तो रहन रे, अभिन तक घरहूँ तो बैठा रहन। अरे हाँ बड़की दीदी, बहुत दिन के घाम निकरा है, तो घमौनी कइ लियो बढ़िया से, ई नाते आके हम ये बैठी रहन। अरे हाँ, घाम तो बहुत दिन पे निकरबे करा, ई नाते केहन चली तनी भर खेते वेते घूमी आई, तनी मटर वटर देखि आई, अलुइया तो खोदी लावा जाए, लेकिन तनी भर चली खेतवा घूमे आवा जाए। अरे बड़की दीदी, आओ बैठा जाओ, अब्बा जाओ खेते वेते, का ही जुनिया तू खेतवाही करे जात हो। अरे दखिनैया, चली रे तनी भर खेते वेते घूम आवा जाए, और ललकी का मूंगफली बैठावा है, और चल तनी भर मूंगफलिया खोद लावा जा तो। और इतना ओकरे मूंगफली है, लेकिन तनी भर नाई दिहिस खाए के हमन का अक्को दिन। अरे बड़की दीदी, का जाबू हो दूसरे चोरावे, खरीद के खा लियो, मूंगफली तो बिकाते हैं बजरियो में, जब उ नाई दिहिस अपने से खाए, तो जाबू तो ओकर मूंगफली चोरावे। कहूँ ओकर बुढ़िया जान पाए तो हमरे दोनों जनी झोंटवा उखाड़ के मारी, ललकी तो बैठले ही। अरे दखिनैया, चल रे तनी भर खोद लावा जाई, जान थोड़ो ना पाई। एक डीला उखाड़ो तो एक डीला में एक पन्नी भर के मूंगफली निकरत है, इतना ढेर ओकरे मूंगफली है कि कहो ना। लेकिन अपने से नाई दिहिस तनी भर हमन के खाए, तनी हमरे चोराई के ले आई, खा ले आई। अरे बड़की दीदी, का जाबू हो चोरावे, जब हमन के संग इतना उड़ाहत रही, नाई दिहिस हमन का दुई ठो खाए का, तो हमरे जाबू ओकर मूंगफली चोरावे, आ का जाबू अपन ईमान खोवे। अब जे देखी ते वो कही कि हमरे हरदम चोरा चोरा धरे ले ले जाथिन। चल रे दखिनैया, चल चोरा लावा जा, अब के जमाना में जानते हैं, कलयुग का जमाना चला है, सबे तो चोरावत है, सब पे पाप लागी तो हमरन पे पाप लागी। अरे बड़की दीदी, चलब तो, लेकिन तुही उखाड़ो, हम उखाड़ब नाई, अक्को दाना हम खोदब नाई, तुही खोदो कुल। अरे ते खोदे, टेंशन ना लेते, हमरे संगरिया भर चल। ठीक है बड़की दीदी, कहा थी तब चलो, लेकिन तुही खोदो, हम नाई खोदब। हाँ ठीक है, चल। कि दीदी हमरे डर लागत हो, अब्बा जाबो कहूँ ललकी देख ली तो हमरे दोनों जनी अक्को इज्जतिया राखी नाई, कही तोरे हमरे ये संगरी रात रे हमार संगरी घात करत हियो। अरे चल रे दखिनैया, अब के जमाना में कौन कहाँ संगरी और कौन के सपाठी, मतलब पे अब दुनिया है। चल खोद के लावा जा, खावा जा भूज के, जो हमन का वैसन न दे तो हमरे चोराई खा लेवा जा। ठीक है बड़की दीदी, चलो, लेकिन अगवा तुही चलो, हम पछवा रहवा। ठीक है, हमरे पछवा हम चली था अगवा, डराए ना तनको भर। दखिनैया मूंगफली, हमन से ललकी बतावत नाई रही, और देख आज कुल खोद के धरे ही। अब देख आज कुल मूंगफलिया खोद ढारिस ललकी। हाँ हो बड़की दीदी, पहली बार तो जिंदगी में हम इतना मूंगफली देखी था अपने आँखी से। तोसे हम कहत नहीं रहन दखिनैया कि ललकी खेतवा में इतना ढेर मूंगफली है, लेकिन ललकी एक मूंगफली हमन के खाए के नाई दिहिस। हाँ हो बड़की दीदी, तू सही कही, ललका बहुत उई हिन, हमन के खाए भर जाना रही, और अपन देख नाई जाना रही, और हमन के बहुत तो मांग ले जाते, लेकिन अपन नथु नाई दिहिन खाए के। चलो हमरो एक बोरा तूर ले जावा जा, खोद के कुल धरले है, सिर्फ तूर के भरे भरी खाए। और कलुआ के हम कही थे बोरा घर से ले आई, अला हमरो एक बोरा लेके चला जाए, आधा आधा बोरा ले लेवा जाए। हाँ रे दखिनैया, तो सही कहा थे, ला बोरवा में बोरा हमरो तूर का भर लेवा जाए, देखा जाता हमन के उ का कई लेई। अरे हाँ बड़की दीदी, हम पछवा ताकी तोकी थन, और तू निचवा तूरो। अरे बड़की दीदी, बिचवा बिचवा में की तूरे कि कहूँ ललकी आ जाए तो जान ना पावे कि हमरे खेतवा में की मूंगफलिया तूरा है। हाँ रे दखिनैया, ते अगलिया बगलिया देखे देखे आए ना जा ललकी, हम तो तूरी थन संभार संभार तो तूरी थन कि जान नहीं मिला था कि जगहिया पे की मूंगफली तूरा है। अरे दखिनैया, लार ये बोरवा हमार तो झउआ भरी गया, अब के महान धरी। ए बड़की दीदी, दुई झउआ लेके आ हन, झउआ तू ले तू, ये झउआ हम तू ले, और ले चली धर आई, तब फिर आई, तब फिर तूरा जाई। अरे बड़ा बात ही आवत है, कहूँ आए पहुँच गई तो झोंटवा उखाड़ कहीं मारी, जितना तूर पाओ तितना हिला के तूर के लेके चलो। अच्छा बड़की दीदी, लाओ हम धर आई, तौलिक तू तूरो। जाई घर से बोरवा ले आई, बोरवा कहाँ लेके आवा गा है? अच्छा तब ठीक है, झउआ लेके आ है ना दुई ठू? हाँ बड़की दीदी, दुई ठू तो ला, ला, ये झउआ हम तू ले, ये झउआ तू तूर ले, लेके चला जाए। अब बहुत देर होई गया हमन के आए, अब कहूँ अब्बा ललकी आई गई तब हमन के झोंटवा उखाड़ के मारी। काहे रे दखिनैया, डराई गए का ललकी के? ए बड़की दीदी, हमरे बहुत डर लागत हौ, कहूँ आए ना जाए ललकी, नहीं तो हमन के झोंटवा उखाड़ के मारी, और जितना तूरा गा है उतना लाओ लेके चला जाए, और फिर बाद में आओ जे तूर लेवा जाए। हमार देहिया कान काहे कांपत है। अच्छा, जब ते डरात है तब चल, दुई झउआ तूर का होई गवा, अब चल लेके चला जाए घरे, फिर बाद में आओ जे तो तूर लेवा जाए। फिर बिहान ही टाइम पे आवा जाई। अरे दखिनैया, दुई झउआ तो होई गए, झउआ वाला तो ले ले, झउआ वाला हम ले ली और लेके चल हाली से। अरे बड़की दीदी, हलो हमरे मुड़िया पठुआ हम लेके चली, हमार दहिया बहुत तेज कांपत है डर के मारे। अरे नानी, नहीं के हम तूरी दिहन, हम मुड़िया पठुआई तब तू लेके जाबू? चिपाई मार के उठाई लियो, अपने से लेके चलो। वैसे डर लागत है, कहूँ आई गई ललकी तो लगे झोंटा उखाड़ के मारी। अरे बड़की दीदी, तू तूर तो लेवा गहो, अब ले चला जा, आलू लावा जा, तब भूजा जा, तब खावा जाई। और खात बहुत नीक लागी बड़की दीदी। अरे नानी, नहीं का तूर दिहन तब लेके जाती, बड़ा बात या था? भूज के खाओ, चाहे बालू में भूजे, चाहे वैसे भूजे, चाहे कच्चे खाओ, आ ले चलो, खाई तो है। किए हुए हो हमार मूंगफलिया हमरे खेतवा में की तूर का लेके जात है, केकरे दहिया में इतना डर नहीं है? तनी भर ऐसी घूमो तो देखी चेहरवा, जैसे तो देखल लागत है, पछवा से तो वैसे लागत है, लेकिन अगवा मुँह देखी तो केकरे इतना दहिया में नहीं डर है, बैठा नहीं पावत है, दूसरे की मेहनत के पावत है, चुरा चुरा लेके जात है। अरे दखिनहिया, वैसे देख रे, जवन चीज के हमन के डरा रहा, उहे चीजिया होई गए। पछवा देख, ललकी बोले थी। अरे हाँ बड़की दीदी, अवजिया तो हमहू सुने हनो, लेकिन पछवा ताके भर ना। हाँ दखिनहिया, तहूँ वैसे खड़ी रहे, हमहू खड़ी रह के न चली जा देख के। का कबू हो कि अगवा आई झोंटवा उखाड़ के मारी। लागत है मेहररुए सुनत नाही, लागत है हम्मा ही जाए परी अगवा से देखा। अरे बड़की दीदी, दखिनहा, तोहरन का इतना नहीं मालूम है कि इतना मेहनत से बैठावा है, कम से कम इज्जतिया तो लिहाज करे होतू कि ना चोराई। तुहन के संगरी रहे कौन फायदा है जब तोहरे चोरिये करबू? कहे होते तो हम तुहन के खाए के नाई देइत। तोहरे दोनों जनी हमरे संगरी इतना घात करे थी। अरे नाई रे ललकी, ई खेतवा में धरा रहा तो हमरे कहन लिहे चली, ई नाई ले जाती, हमरे ले चली, भूज के खाई लेई, ई खेतवा में बहावा है, तोरे खेतवा में की हमरे चोराए नाई है। बड़की दीदी, तू चोरी करी तो चोरी करी, काहे तू झूठ बोले थी? अपन ईमान तू काहे खोवे थी? चिपाई मार के बड़की दीदी, जितना हमरे खेतवा में की मूंगफलिया तूरे हुए, उतना हमार मूंगफलिया चिपाई मार के धई दियो। हमरे ही खेते में की मूंगफली तूर का लाई आथिन। देखी था डीला वैसे कुल परा है, मूंगफली तूरा है ताजे ताजा। और कहथिन तोहरे में की मूंगफलिया तूर का ना लेथन, भगवान आ रहे तूर का धई दे रहे तो तू लेके जाती हो। तनी भर इज्जत का ख्याल होई तो हमार मूंगफलिया धई दियो, हम्मा हाथ उठावे ना पड़े। तब्बे तो हम रोज आई देखी कही कि हमार मूंगफलिया खोद खोद लैले जात है। आज कुल खोद के धई हन तो खोदा खोदावल पाइन लैले भर भर जात हिन, भतार काटिन। अरे ललकी, ना गरिया रे, लेकिन हले अपन मूंगफलिया ले ले, लेकिन हमें गरिया ना। अरे दखिनाही, अमान तोहार गलती ना है, कुल बड़की दीदी गलती है। बड़की दीदी तुहा लेके आई तबे तू आई, नहीं तो तू केहू खेते में चोरी नाई करत हियो। अयन सबके खेते में की चोरा चोरा ले आथिन, अपने आती नाई, सबके खेते में ये ना चोरा के ले जाए तो खाए बदा होई नाई। अब बैठाए तो जांगर है नहीं कि बैठा ली है। अब बहुत बोले ललकी, अब ऐसे ज्यादा बोले ना, नहीं तो अब हमार मुड़िया चढ़ गया ना, तो अब हुमुक देब तो कहीं। आ हुमुक देखी, हमरे ही खेते में की चोरा के ले आथे, हमें का हुमुकबे? अब ही झोंटवा उखाड़ के लथियर के तुहा हम मारब, जान गए कि नाई? जितने तो हमार मूंगफली चोरा ले थे, हमें धमकी देती। का करब रे, बोलब गरिया, का करबे? जब हमार चोरी करे तो गारी सहबे नाई। बोल, अब बोल, अब देखी ते हमार का करत है, बोल, अब बोल, अब बदिया खून की थन, बोल अब ते। का करबे रे ते हमार, का करबे? हमरे ही खेते में की चोरी करती, हमें काहे ते धमकी दिए, हमें धमकी देबे? अब देख तो झोंटवा उखाड़ के ही मारी थन। तोसे पहिले हम तो झोंटवा उखाड़ के मारब, ते हमार का कही देबे? अब देख हम ही लथियर के तो का हम मारी थन। और हमार मूंगफली चोरइबे भतार काटी, और हुमका बब्बा, और हमार मूंगफली चोरइबे। ए हमार माई हो, अरे दखिनैया कहाँ गए रे, हमें बचा दिया, हमारे अखिया फोड़ डारिस भतार काटी ललकी। चलो भैया, अब यहाँ से भागो, नहीं तो अब हमहू मार खाई जाबे, मन कान के जाई बचावे। पान जान छोड़ा के यहाँ से चलो भागो। और हमार मूंगफली चोरइबे भतार काटी, और लतियाई, और लतियाई, और झोंटवा उखाड़ी, बहुत तरे बातिया आवत है, कुल बतिया कहाँ का? कुल बतिया घुसर गया अंदरवा। भतार काटो मूंगफली चोरावे आई है, अपने बैठावे जांगर रहबे नहीं करी, दूसरे बल पे यहाँ चोरा चोरा खइहैं। आज के बाद मनई होबे तो केहू के सामान ते छुए ना जाबे। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर करो, कमेंट करके जरूर बताओ। और केहू के सामान केहू चोरी करे तो ये हाल करे।